लात मारता हो है, लात मारता हो है, लात मारता है सखी, पेटिया में लरिकवा लात मारता। हाली से होई जात लाला हमार, हमार लाला पेटवे में से मौसी वौसी का अपने मोहात है। हे एक लौकी, दुई लौकी, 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 लौ। पेट में की लरिका बोलाई मौसी, मौसी। लागत है बेटउए हुए बड़ा होशियार है, यही नाते कच्ची गरी मंगा मंगा खाइत है कि जौने हमरे घर तो करिया ना हुआ, गोरहर हुआ। हे, दुई ठो बूढ़ी यही गउँवा का आवत ही। आवे दियो। खोली दे भी निपट ली हाँ। पहिले तो कुछ बोलब नाई, बाद मा बुढ़िया बोलाई हाँ। तो सोच समझ के बोलब कि एन्हन से कैसन बोले खाए। जाइत है अब कच्ची गरी लइके, अपने छोटकी बहिनियों का खवैबो, अपने बूढ़ों का ददा, उन्हों लोग के सौरी पड़े वाला है। हम तो बाऊ जब हमरे दर्द शुरू होई तो यह गाना गइबे। हे मोरा गोड़वा पिराइया मोरा मुड़ावा, मोरा देहियो पिराइया मोरा मुहावा। हे मोली मोली रे, हे मोली, हे मोली, करिया के पिरावा से काऊ बोली। हे हमारे वीडियो देखे वाले अगुआ रही, कोइली के लरिकवा कब हुआई। हे मोली मोली रे, हे मोली, हे मोली, तब वीडियो और निक निक हुई। कमेंटवा मा बधाई खूब दीहैं, नरदा है बहू के भइला लरिका। हमरे कुल वीडियो देखै वाले, हमरे लरिका के लागल चाचा। सोची था बरहिया ठानी तो सबका बोलाई ली। एक एक सेट कपड़ा दिहे, एक कोठरी कपड़ा आई जाई, जीरो नंबर। लेकिन तो बाऊ रह दो, जाड़ा मा लड़का होई, कहाँ सुतैबा सबका? यहीं से लड्डू बहाई देबा, गप गप जा जा सबके मुँह मा गिरी एक दाई, नहीं तो हम हर दाई हजार दाई बेडवा में कही था। हाय रे दादा, बुढ़िया कुल नजदीक आई गई। बुढ़िया का देखो कसम रही वरिया ताकत आवत ही। सुमा टाली है। यहाँ ले बुढ़िया ठाड़ होई गया। केकरिया घरे रहती हो? अपनिया घरे रहत हई, काहे? हे, तू कहूँ नरदहवा का मेहररुआ तो नाई हो, हो? हाँ, हाँ, भला चीन्हिउ हो। दादा रे, जैसे नौवा सुने रहन वैसे एकदम हिउ तू। अरे तनी नड़हरवा अड़हरवा तू अपी ढाँक लिया करो दादा, गोड़ देखात है सोटायस। अरे कहाँ जाती हो धक्काड़े क माई? तनी करुको भले भा हमहूँ चलब। ई आज कुल वरिया ना से बुढ़िया फाटी पड़त ही। लागत है आज बुढ़ी दिवस हुआ। ए, केकरिया घर का दुलहिन हुआ हो? अरे भली भाई नरदहवा का मेहररुआ फुहरिया हुआ हो। अरे दादा, देखहिया मा लागती बाय। तनी बूढ़ा लोग डोली जाओ हमरे आगे से, नाहीं तो सोटा लला खड़ी हुई से हमारा लड़को सोटा लइका पैदा होई निहुरता गान्ही जियस। वैसे हम कच्ची गरी हंसाई तो खात है कि हमरे घर तो करिया ना हुआ, हमारा लड़का गोरहर हुआ। और काहे हो बूढ़ा, कहा थियो फुहरिया हो? अरे दादा, तहार नड़हरवा देखात है पूरा, तोहरे अकिलिए बुद्ध होत तो तू अपे चलती हो। भला कहियो, सही कहियो दादा। एक बुढ़िया तनिक मोटी बा, करियर, एक ठो एकदम पतर सुपटी। अरे लगहरिया सगहरिया का नाई डराती हो तू हो? आ जाओ, ई खुदै पिचासे नहीं त ई का लगहरिया सगहरिया का डराई। देखती हो नाई। ए बूढ़ा लोग, तोहरे दोनों जनी से नीक हमार गढ़निया है, नाश्ता पहिने पहिने नाकी माँ। चली आए हो सुंदरता निहारक कहा। अरे साला वाला ओढ़ के ढड़किया तू अपे रहा करो। काहे हो, कोनो चरौधा है? तोहरे चरौधा कुल भय रहा हुई है तो जानत ही हो। काहे ढड़की तू अपी? भाग जा बूढ़ा लोग ना, अब जोर जोर चिल्ला गोहार लगइबे कि दोनों बुढ़िया हमार कान भरत ही। अरे भाग चलो हो भली भाई। अरे दादा, ई तो उड़ायु देई हो। हाँ बहिनी, हम तो दादा केहू के पतोह के नाई भरन वरन कब्बो। चलो दादा। अरे नाई जनती हो, बड़ी फुहरी बाय, कैसो बसर लाग बड़की जिज्जिया के घरा मा एकर। आ देखा हिमा लागती बा फुहरू। यह मना कहा थे दोनों बुढ़ियन के ऊपर ढकियावा पटक दी। नाई भागे दोनों बुढ़िए, अब्बे हम मौनिया पटकी के दाय मारब। अब हिनी भाग चलो होय तो इज्जत उतार लेथी। हाँ दादा, बड़ी बरुआ रे पतोह बाय। चलो भागे, चलो, नाई बेइज्जत कई दी। अगर गाँव भरे का डरवाए ना होइत कि अब गोहार लगाए तो दोनों बुढ़िया भगती ना, सोच लिही कि हमार बेइज्जती होइ जाई, आने के पतोह का कान भरत रहन। बुढ़िया देखे हम मजा रथी। ई कहाँ डुडुआत है कोइली? जिज्जी तब से हेरत ही। चलू, गरम गरम खंचा आए रहा बिकाए, लगवाए ही, चल खाए ले एक पत्ता। मझिलकी काकी, हमरे घर का मनई हमें एतना मोहात है, दुई ठो यही परपंच ही बूढ़ी मिल गए रही, वही रहिया गई है जौने रहिया तू आयु है। हमार कान भरत रही, हमें देखे जरत रही, उल्टा सीधा सुनावत रही, कहत रही कि नरदावक मेहररुआ हुआ फुहरिया। किए रही अब उनके मांगी का बार हम नोच लीत। कैसनी रही दोनों जनी? तै बता हुलिया तो हम जाई ओरहन लइके। हाँ देखा, हमरे घर के पतोहन का देखे जरत ही, हमरे 40 परिवार ले हैं से बम्बई तक एक से एक पतोह ही। अच्छा बताओ बहिनी लोग, जेकरे घरे एतना परिवार रही है, तेकरे घरे रकम रकम का पतोह नाई है। हे ललका जिज्जी, आओ चली, खंचा बिकाया है। अरे तू अबहीं सुनू खंचा बिकाया है, यहाँ जिज्जी सबका संती लिहे ही एक एक पत्ता। आही तब तो मजा आई जाई। आओ चली गरमाई लीला जाए। अरे सुनो, अभी हमारा मूड खराब होइगा है। को है ललका जिज्जी, कोइली कुछ कही सका? आ दादा, ओकरे बाते पर ना जाओ, एक काने कहली, एक काने निकारी देली, बदिया मा मोहाबो करेली, भले कुछ बक्की दिए। ओ कुल नाई, कोइली नाई कुछ कही सा। दुई ठो बूढ़ी रही, उन्हा नाई का, और टेढ़ टपाक अपने कोइली का बक्कत रही। हम जान नाई पाइत नाई, मांगी के बार नोचली हरामजादा भतार काटो लोग के रही। मझिलकी काकी, छोटकी काकी, हम कहत रही नरदावक मेहररुआ फुहरिया, उनके घरे सरहा एकर बसर लाग गए। तोहरे लोग कैसो कहत रही? देखियो, सुनियो। किया रही वन्हा भगवती माई लूट के लइका चली जाए। वन्हा का हमरे घर मा बसर लाग गन के नाई ना। अरे दखिनहिया त नाई जनती, अपने घर मा एक से एक पतोह उतरा करैली सलियन दुई चार ठे तो देखे जरत ही कुल। और का, हमरा ही घर के पतोहन के नकल कई कई अपने पतोहन का सिखावत ही सब लाए लाए, और आही बड़ी उ करे। अच्छा त ई बता कोइली कौने रंग का दोनों बुढ़िया पहिने रही? हम रंग वंग नाई जान पाए मझिलकी काकी, बस ई है कि धोती पहिने रही दोनों सीधा हवा पल्ला। ये दखिनहिया, आओ यही लगे चला जाए, और गाँव भर मा जेतना बूढ़ी हई, चल देखा जाए कि के सीधा पल्ला पहिने ही बुजरौ लोग। आज तेकर करेनी बनाई देब। हमरे घर के पतोहन का राही मा रोक लेत ही, फुहर ही, फुहर ही, फुहर ही तौ का। जेकरे घर मा 50 मेर का पतोह है, त 50 मेर नाई उतरी है। तब और का जीजी, हमरे घरे फुहरिया उतरिस एक रोटी उहै देती बा। तब और का मझिलकी काकी, छोटकी काकी, जहाँ लड़का पैदा कइ भयो तैसे भीतर थामब। अच्छा तू जाओ घरे, जाओ, बड़की जिज्जी खंचा खरीदे ही गरम गरम खाइ लियो, हमरे लोग का तोपवा धरवाइ दियो, कहि दियो आधा घंटा मा अइहैं। चल रे दखिनहिया, चल देखा जात। तब और का चलक परबे करी, कहि देब दादा राही मा रोक रोक हमरे घर के पतोहन का कान भरती हो। अरे दादा, ई तो कहो ई गाँव के मेहरारून के सुने वाली नाई हो, नाई तो महाभारत कराई दिए गाँव का झटरही बूढ़ी। आओ ललका जीजी, चलो वही निहोर घर से शुरू करो। हाँ, चल। हमरे घर के मेहरारू केतना मोहाली हम। आ तने पर बुजरो बूढ़ा लोग कहत ही कि फुहरिया नदाग मेहरारुआ, बड़की जीजी ऐसे कि इनका बसर लागत है। हम ना कहत है बुढ़ियन का यही नलिया बोर देख रहा हम। लेकिन तो चलो कोनो बात ना, अब की मिले हम सटवा छोड़ के वही सटवा से हरब।